हमार जगह काहे ना जावा? कोर्टे कचहरी न डरइबो बेटा का, जरा केस ठोंक देब, सारी उमर जमानत ना होई। अब जवन वकील करब ना, जिंदगी बर्बाद होइ जाई, एका समझ लिहो तू। तू कइ दो, जाओ वकील। दे दी? केस कइ दो, जाओ। कइ दी? हाँ, कइ दो केस। पहले तो हम तुमका यही कइ, यही कइ, यही कइ। जय राम जी। जय भैया। राम, जय राम रमेश भैया, प्रिंस भैया, जय राम, जय राम, जय राम। और भैया कमलेश, का हाल है? अरे, हाल है जौन जनते हो यार। अरे, का लड़ाई झगड़ा हुआ रहा परसों यहाँ तोहरे घर? अरे यार, का बताई, वो हमार जौन पटीदरवा नाई है, हाँ। वो हमरे बिल्कुल कनिया चढ़ाए, बिल्कुल कनिया, अब या तो मार दे, झूल जाए पकड़ के जर्र से एक चक्कर। उन्हें रोज भैया कहियो लड़कियन खरती, कहियो खेत पात खरती, कब्बो कुछू खरती। हाँ। ये इतना झगड़ा, इतना लड़ाई कि का बताई। अब कहीं मिली मेहररुआ है जौन घुघटरवा, हाँ, हाँ। वो बताई थे तोका वही घुघटुए के नीचे से नहीं, जवन सात पीढ़ी उल्टा थी गरियावत है कि भैया अब हम बिना उनके ऊपर कोर्ट कचहरी के उनका चक्कर दिखाए दियब और उनका हम दिखाए देब कि अब का हुआ था। हाँ, तेज तेज आवाज ये आवत है ओकर, बहुत तेज। आवाज आवत है। हाँ। अरे की बताई थे तुमका, कुल उल्टा सीधा बकवास करती, झूठे कहती कि तू तो हमार हाथ पकड़ियो, तू तो हमें खींचे लिहा जा रहे हो, तू तो हमें अंधेरे उजेरे मिलते हो तब गलत इशारा करते हो। भला बताओ भैया, हम यहाँ कुल करे लायक है? तो मने का भवा? भवा का, बहुत गरियाइस यार, और हम जरा सा दौरा हम मारे खरती हमें। अच्छा। हाँ, हम कहने कि अब तुमका हम वही केस उनके ऊपर करब दबाई के, कोनो वकील बढ़िया देख के, अब केस कइ देब कि उनके सात पीढ़ी उलट के तब भाई भैया। हाँ, तो हमरे एक जने मिश्रा जी हैं वकील। हाँ। हाँ, चलो उन्हीं से मिलाई दी हम। मने बढ़िया केस वेस है, मिश्रा जी लड़त है? अरे बहुत बढ़िया, अरे एक केस हमार रहा, निपटाई दीन हमार। प्रिंस भैया। हाँ। तो ना हो तो हम तो कहते वो संदीपा जो हमार पटीदरवा है ना, हाँ, हाँ। ठोंक दे सारे के घाव जाए, बता, घाव जाए। ओके बजाओ, ओके मेहररू बड़ी भैया, अब का बताई? देखे हो तू तो। ये बताओ भैया, आज कहते ही है मान लियो, हाँ। काल कह दें कि हमरे साथे चोरी घटियाही किहीं, परसों हमें उ बलात्कार के केस में हमें फंसवाए दिए, तो हम बांधा को तो काहे ना हम पहले न वकील साहब से कह के और कागज पत्र मजबूत करवाए और उनका रेलवा जब आंधर हो जाए, आंधर उनका मेहरारू हाँ ना। और उन्हों एक जान लियो। हाँ, कचाहिन बहुत है भाई। तो गोंडा ले चलो, वो एक गोंडा बैठा था मिश्रा। हाँ, मिश्रा गोंडा बैठा था। चलो, हमें बात करता है कचहरी में यहाँ। ठीक है, और उनकी ऐसी तैसी, हाँ, मारब बरवा भर उनका सफेद हो जाएगा, जान नहीं। हमरे घर में नहीं, हमरे दबाओ घर में बढ़िया, तू से लड़ा थे। का है, वो है बाहर है। कुछ ना है, झूली है पकड़ के आओ। हाँ। हमरे बेईमान पटीदार है संदीप अपना, या देखो, बताओ, अब यहाँ ताला लगा के चल दिया। अरे इनको कहता बोटी बोटी काट के, अब वही ना गोमड़ी में है पौड़ा दिया ना, आंधर करके तब छोड़बे का जान लिया। बाप रे बाप, अब का करिया है? रमेश हो, ओ रमेश भैया। हाँ भैया। अरे देखो यार, ई भैया फिर ई पटीदरवा अपने संदीपवा कलकान के ई रस्तवा हमरे लोग के और ताला लगा के उ गवा बेईमानवा, हैं? अरे तो एका तूर के नहीं दिया था, तूर दियो। तूर दिए, एका तूर दिए। हम तो कहते हैं एका तूरे नहीं, वका तूर दिए पकड़ के, वो घाव जाए। एकर अरे भैया, वो जानत ना है, बहुत उड़त है। ये वो हो, हैं? भाई जब हम तू लगा ई का करत है? का करी थे? ई मने ये महान तू का करत हो, ये महान? बेईमान काहे के मारी? ताला काहे मारी बताओ? ताला काहे मारी? ताला वैसे काहे मारी? बोल, वो हमार रास्ता तय कैसे मारबे रे? अरे वो हमार जगह हो तो हम तो ताला मारी, तब के मारी बताओ? तोर जगह हो? तब के कहबे? अब्बा जगह में, अब्बा मारब, अब्बा कहते, यार, होश खराब है। वो, अब्बा तो आंधर हो जाबो तुरंत मार तू का। मने घर दुआर हमार तो हम न ताला मार तो के मारी बताओ? घर दुआर हुए? अरे तू कहाँ अकेले हुए कुल? हमारा अकेले, हम ऐसी मारब, अब इसी ना आवे जाए, हमार जगह काहे ना जाओ? कोर्टे कचहरी न डरइबो बेटा का, जरा केस ठोंक देब, सारी उमर जमानत ना होई। अब जवन वकील करब ना, जिंदगी बर्बाद हो जाए, एका समझ नहीं होता। कह दो, जाओ वकील। दे दी? केस कह दो, जाओ। कह दी? हाँ, कह दो केस। पहले तो हम तुमका यही कह, यही कह, यही कह। पकड़, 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 पकड़ के मार के, गोंडा बलराम पर बहरा के। ताला, ताला मत दे, ताला मत दे, ताला मत दे, तेरी माँ का। ताला मत दे, मत दे ताला। चल, भैया। चलो, चलो, वकील से मिश्रा जी के लेके चलो। मिश्रा चले। चलो, गोंडा चलो। करके मुकदमा ठोके बांधर हो जाबो तू। उनके भैया बेईमानों के ऊपर केस कइ दियब। हाँ, हाँ, चलो। मारब ना, हमें वकील साहब से मिला दियो तू। हाँ, चलो, चलो, हमारा व्यवहार का है भैया। कहाँ, कहाँ है? गोंडा। गोंडा कचहरी में बैठा था? हाँ, चलो, मिश्रा जी हुए, अरे, बढ़िया पर्चा। अच्छा। नमस्ते मिश्रा जी। भैया, भैया प्रणाम। का हाल है रमेश भैया वर्मा? सब बढ़िया है भैया। बड़ा दिन बाद आए हो, कहाँ? अरे अभी नहीं, थोड़ा केस रहा भैया। का भा? अरे इनका पटीदरवा मिला है, बहुत तंग किया। बहुत तंग नहीं, बिल्कुल कनिया चढ़ा है भैया। तुम्हें बताई थे कि जैसे कहत नहीं है कि पाल पाल हो का कनिया चढ़ गा, ऊ ओकर मेहरारू एक ठो हुई है। तुम्हें बताए थे वकील साहब कि हम अब या तो वहीं रही हैं या तो हम रहब या उन्हें हम उनका जिंदगी बर्बाद करके तब छोड़ब वकील साहब, जिंदगी उनके हम बर्बाद कर देब, जान ले वहीं। अरे। भाई मान के लेने। कोई खास है? हाँ रे, हमार बहुत खास मित्र हैं वहाँ। तो का करा जाए, फीस उस बता दी वही ना। अरे फीस उसका का है मिश्रा जी, जानता हो सब। का मैटर है? आपन मैटर बताओ हमें। मैटर ही है, ओकर मेहरारू रहत ही है। तो 76 लगावा चाहत हो? अरे ओकर में अब जवन धारा साहेब लागे, तवन लगा दे ओकर ऊपर, लेकिन यह में लगाओ कि ओकर ससुर के जिंदगी बर्बाद हो जाए। अरे बर्बाद। फिर से ना करे।